सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, ठुकराओ चाहे संभालो सब तुम्हारे हाथ में, ठुकराओ चाहे संभालो सब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में। बाबुल ने जो कुछ कमाया सब तुम्हें अर्पण किया, बाबुल ने जो कुछ कमाया सब तुम्हें अर्पण किया। लाडली बेटी भी दे दी अब तुम्हारे हाथ में, लाडली बेटी भी दे दी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में। भैया ने जो कुछ कमाया सब तुम्हें अर्पण किया, भैया ने जो कुछ कमाया सब तुम्हें अर्पण किया। लाडली बहना भी दे दी अब तुम्हारे हाथ में, लाडली बहना भी दे दी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में। चाचा ने जो कुछ कमाया सब तुम्हें अर्पण किया, चाचा ने जो कुछ कमाया सब तुम्हें अर्पण किया। लाडली भतीजी भी दे दी अब तुम्हारे हाथ में, लाडली भतीजी भी दे दी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में, सासू जी मेरी जिंदगानी अब तुम्हारे हाथ में। पतोहिया, ये पतोहिया, पतोहिया रे। अरे का सासू अम्मा, का बुलावत हयू? कहत है कि काहे ते पिछवारे आइके बनावत है मछरी भात, हाँ? काहे ना इहाँ बनावत है रसोइया घर में? अब नजर आ जाए, केहू नजर वजर पड़ जाए तो हो। अरे अम्मा, किचन उचन में रसोई घर में नाई अच्छा लागत कि वही मछरी और मीट बने कुल। यही नाते अब पिछवारे बनी चूल्हा धई के, जेकर मन कही ते बनाई, जेकर खाए क होई ते यही खाई। ऐसा ना पतोहिया, तोहन का राज है, जौन मन कहे तौन कर, हाँ, लेकिन मछरी बहुत अच्छा बने के चाही। काहे से हमार बेटवा ड्यूटी कई के आई तो ओका बढ़िया मिले खाए के, काहे बेचारा दिन भर काम करत है, रात में खाहू ना पावे। अरे अम्मा, हमरे मीट मछली कुल अंडा बनावे बहुत बढ़िया आवत है, अब फर्स्ट क्लास बनाई, तू परेशान ना हो। कोई चाहे जौन भौजी, हमरे केतना अच्छा नाई बनौतू, हम और बढ़िया बनाइत हई, हमरही हाथे भैया उइया के पसंद बाटे। हाँ। अरे बहिनी, परेशान ना हो, हमहू बनाइब, हमरहू हाथे पसंद आई। हाँ, हम बहुत ही अच्छा बनाइत है, बड़ाई नाई करे के चाही, लेकिन हमरे नैहरे जे पूछ लेबू तो सब नाम करत है कि अरे मोटका के नीचे नीचे सब मीट मछली बनावत है, तो बहुत बढ़िया मछली बनाइब, परेशान ना हो। अरे भौजी, ये सोई नाई सकत कि हमरे खान केउ मछरी बनावे। चलो ठीक है, बनाओ तू, अब्बे टेस्टे करब, देखब कैसन बाय मछरी। ऐसा नहीं, एम्मे कौन बहसबाजी बाटे, अब्बे बनी तो खाई लिहू, हाँ, चीख लिहू, देख लिहू, एम्मे कौन वथुक बात बाटे, हाँ, कौनो यहाँ कंपटीशन होत बा का नंद भौजाई में? अब माई तेहू कनमनाए लागत है, अरे हमरे लोग नंद भौजाई होई, नोक झोंक चलबे करी, बीच में तुहे नाई पड़े के चाही। हाँ, ऐसे नोक झोंक करत करत लड़ी ला झगड़वे कैला। हाँ, चलो एका बनावे दियो। काहे से हमार बेटवा का अगर नाई अच्छा लाग मछरी, तो जान लो खैर नाई है। बेचारा थका रहत है, थका माना रहत है, तो आवे दुई कौर जोने खाई ले, ओका मछरी बहुत पसंद बाटे, जोने दुई कौर खाई ले, ठीक बा? तो केहू जनी उ करू ना, नखड़ाबाजी ना कियो, नाई तो बगियारा सबका घर से। देखी तो ये मछरी कैसे बढ़िया बनावत ही, हमरे राज में ये बनाई पइहैं बढ़िया। ऐसे ना पतोहिया कि मछरी बने के चाही बढ़िया, हाँ, जोने हमार बेटवा अंगुरी चाटत रह जाए और ते यहाँ बाहर के पाती ना ध्यान दे, जर जाई, देख देख तड़िका उड़िका जर जाई, ते बाहर ध्यान लगाओ। ठीक है अम्मा, ठीक है, पहली पहली बार तो बनावे जात ही, हाँ, देखी कैसे बनावत ही, अगर ना नीक भई तब बताई। हाँ जी, ऐसन बनाई मछरी भात कि जे खाई ते खाते रह जाई, अंगुरिये चाटत रह जाई। हाँ। अरे रे बड़की जीजी, कहाँ इतना नीक मगन ही, का बनावत ही? बहुत महकत बा, वहाँ तक जात रहा, हमरे घर तक जात रहा है महक। यही नाते हम चले आए, हम कहेन जीजी का बनावत ही, भला जाई देखी आई। हैं, का बनावत ही जीजी? आई, सूंघत सूंघत चली आई। अब इनहू के एक कटोरी दिए परी। अब बूढ़ा हमार वैसे गुस्सइहैं, हाँ, इन्हें कुछ दे देई तो बूढ़ा गुस्साई जाती, लेकिन अब पैसा दिए ना, अब मंगिहैं जरूर, अब देखियो चाहे। अरे बैठा हो ललका बहिनी, बैठा। अरे वो इनका बहुत खाए के मन कहत रहा है ना मछरी भात, तो कहिन कि मोटका बनाई डारियो, तो खरीद के भेजवाए दिए रहिन है, तो उहे बनावत रहन है। बैठा बैठा। हमरे हाथे के न जिज्जी उतरबे नाई करत, केतनो सोचब कि बढ़िया से बनाई मछरी, या कुछ हमरे हथवे से उतरबे नाई करत जिज्जी, लेकिन तोहरे हथवा के सब्जिया खाई थे तो बहुत बढ़िया लागत है। हम लागत है मछरी बनैबू तो लाजवाबे होई। उहे ना ललका, हम जानी थे कि हमरे हथवा का अच्छा हुआ था, तौन हमरे नंद कहत रही हैं कि अरे हमसे अच्छा केहू नाई बनावत। कहो ललका, ऐसा हुआ था? हाँ, आज तक तो जब से सदिया होई के आन कबो बनाए खियाई नाई, लेकिन बड़ोगरी करत रही हैं कि हमरे खान पूरे गाँव में केहू नाई बनावत मछरी। अरे जिज्जी, कहे दिया बू, हैं, उनका कहे से कुल होई जात है का? उनका कुछ नाई आवत बनावे, तोहरे अगवा तो पैया है पैया, मैं तोहरे खान वा मछरी बनाई पइहैं, जिंदगी में नाई बनाई पइहैं। जब तू वैसन सब्जी इतना बढ़िया लाजवाब बनावत हो जिज्जी, लागत है कि मछरिया मीट हुए, तो भला मछरिया मीट बनैबू तो कितना स्वादिष्ट होई, हाँ, कितना स्वादिष्ट होई। लेकिन किया जाए, कहे दे जिज्जी, तुमसे अच्छा नाई बनाई पइहैं जिंदगी में। ये बहिनी, हम मछरी बनाई थे तो ना एकदम तहलका एकदम। हाँ, ऊपर से सोआ हुआ डाल दे थे, बढ़िया गजब हो जात है। हैं, ठंडे मसाला बनाई थे, बहुत ही बढ़िया लाजवाब। अब हमरे यहाँ नैहर में तो ललका सबका बहुत पसंद रहा है हमरे हाथे का। अब यहाँ तो का जानी, हैं, यहाँ का जानी, अब यहाँ खियाए सबका तब पसंद हो, सबका अलग अलग हुआ था। अब यहाँ सबका पता नहीं कौन मेर पसंद हुई। बूढ़ा हमरे कहे के गई है खराब नाई हो चाहिए, जो खराब हो जाए तो धमकिया के गई है। ए जिज्जी, तू निश्चिंत रहो, हम्मे तो नाई लागत कि तोहरे हाथे खराब होतई। हाय, तोहरे हाथे के एकदम लल्लन टापई होई। हाँ, वो मछरी का, मछरी अपन उहे भुलाई जाई, औकतिये मछरी भुलाई जाई कि मछरी हुए। हाँ, तू एका गजब बनाई देबू, लाजवाब, एकदम सब अंगुरी चटी हैं। देखियो, चाहे चैलेंज करी थे बड़की जिज्जी। लेकिन ए जिज्जी, कही थे ना कि जब मछरिया बन जाई तो थोड़े समूह दे दू कटोरी में, यक्का पीस दे दू जो नाई बची। बहिनी दई दिया भाई, लेकिन यक्का शरत है कि हमार बुढ़िया ना देख पावे, हमार बुढ़िया देख ली तो बहुत गुस्साई, और नंदियो ना देखे, और नाई तो हल्ला कर देइहैं। यही शर्त पे हम दियाबे तुहैं, जान लियो, और नाई तो बाबू हम नाई दे पाए, नाई तो के गारी खाई। अरे जिज्जी, यही पिछवारे कहीं हम हैं, यही पिछवारे कहीं चली जाब लइके, दुआरे कहीं जाबे नहीं करब, लेकिन जानती हो ठंडी में मछली गरम हुआ थे खाई जाई, फिर तोहरे हाथे जिज्जी इतना गजब लाजवाब बनावत हो, तोहरे हाथे ना खाई तो बेकार है, तो एक पीस ज्यादा नहीं जिज्जी, एक पीस दे दिहू। अरे ठीक है ललका, ठीक है, जब तुम्हें हमरे हाथे के इतना पसंद है तो मने दियब नहीं, खियाब नहीं तुम्हें मछली, है दियबे, दियबे, परेशान ना हो। देखियो ललका, बची रही छिट्टा परत है, हैं? तो यही नाते आज हम सोचे है ललका कि खूब बढ़िया बनाई मछली, जौने ये खाए तो खाते रह जाए। पहले खूब बढ़िया मछली फ्राई कर ली, ओकरे बाद तब उतरी गजब है, हाँ। और हम तो फ्राई वराई कई के बनाई थे, तू कौन मेर बनावत हो ललका? अरे जिज्जी, अब तोरे खान बनाए पाई, तू बढ़िया पकौड़ी खान बनावत हो। हाँ, हमें पता है, काहे से जब तू केला का सब्जी इतना बढ़िया बनावत हो तो मछली तो फेल है, हाँ। हकिया हकिया अच्छा आवत बा ललका नकिया में। अरे जिज्जी, का बताई हम, का बताई, तुम्हें बताई नहीं सकी, जितना वर्णन करी उतने कम बा। कहा तो है हमरे दुआरवा तक महकत रहा जिज्जी, हमरे दुआरवा तक महकत रहा है, तब तो सूंघत चली आइन। हमें तो दादा डरवाई है, कहूँ सूंघत सूंघत तक नहीं ना आई जाए। हाँ, नहीं तो तहार मछरिया घट जाई और ले आई जरूर एक पीस। ए बहिनी, दखिनहा ना आवे, नहीं तो बवाल हो जाई हमरे घरे, जो मछरी घट जाई तो हमरे बूढ़ा सवाल जवाब करे लगी है कि मछरी काहे घटी है। अरे बहिनी, वहीं बैठी रहा तू, पीछे काकर के यहाँ आई गऊ, अब जरी वरी जा छिट्टा उट्टा पड़ जाई है। हाँ, वहीं बैठी रही होती हूँ। देखियो भाई बहिनी, इनका तो भतार काटो रहासी नहीं है, रहाइश नहीं है, सोचा थी मछरिया देख देख मना बार लिए। हाँ, अरे मने अब बन जात तो ठीक ठाक से दे देती, कटोरी खाई लेती अपन दो पीस है, लेकिन लखे हैं धई का लखे हैं, इनका आदत है, इनका है बुरा है। कौनो चीज बनाए बोले बस पहुँच जाइए, लखे रही है, लखे रही है, कहूँ नजर आए ना जा कि अच्छा ना बनाई। अरे जीजी, नाई जनतू, उ तहार मुँह पीछे हो जात रहा ना, आगे यही नाते हम बतुआए नाई पावत रहन। यो बहिनी, मछली तैयार होई गई है। सारे तो मछली, मछली, मछली भई रहा है। अब देखे में तो ठीके लागत है हमें। ललका, तू टेस्ट कैलो ना होए, नमक वमक कुल टेस्ट कैलो, कहूँ तेज तो नाई बाटे, नाई तो हमार बुढ़िया गुस्साई। तो ना हो जीजी ना, एक ठो थरियवा में हमें थोड़े का पीस और चावल दे दो, हम खाई लेई। हम जानत रहन है कि बनावे के बाद तहार जीभ लपलपाई जाई, लेकिन देख लो, निकाल के दे दिए थे, लेकिन खाई के लपे झपे भाग जाई। हाँ, नाई तो हमरे घरे बवाल हो जाई। ये ठीक है जीजी, ठीक है, हमार तो परछाई नाई पाई। पहले निकाल के दियो तो थोड़े से यहाँ खाई ले, थोड़े घरे जा खा। हले हले धीरे से खाई ले, और खाई के सन्ने में लइके घरे चल जाओ। खाली तनी बच्ची का हमें बताई दो कैसन बना बा। नमु नमु नमु। अरे जिज्जी, एकदम लाजवाब बना बाटै। अरे एकदम जीभ बाझत है, जीभ बाझत है हो जिज्जी। एकदम गजब के, यस तो हम मछरी खइले नाई रहे हैं। अपने जीवन में पहली बार ये मछरी खाए न हम। हाँ, अरे जिज्जी, ऐसन है कि हम जाइत है अपने लड़कन के खियाई देबा ना, हमरे मनसेधुरो खाई ले हैं। हाँ, जा, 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 नाई तो जंतु नाई हमार बुढ़िया पहुँचते हुई, जा जल्दी से लइके। ला बहिनी, जल्दी से मौका पाही लेके मछरी चल जाई, और नाई तो जंतु नाई बवाल हो जाई। हम जिज्जी चलत है ना? हाँ, ठीक बा, ठीक बा, जा। अरे हम जानत हन कि ललकी हो ना, ललकी बिना ओकरे जाई नाई, बिना चीख है, यही के नाते हम सोचन ला दे दे, काम खत्म हो। हाँ, अब चली घर में बलाई दे, अम्मा के बलाई दे, और आवे और निकारे और सब कई, हैं, सब खाई ले इकट्ठे। ए बाय मछरिया खुले छोड़ के जाइत है, अब कुछ बैठ ना जाए। नाहीं बैठी, तुरंते जाइत है, तुरंते तो आइत है। इतना गजब मछरी बनाए है कि का बूढ़ा जनिहैं, यहाँ खइहैं हमरे हाथे मछरी। तो बहुत बढ़िया मछरी बनाए बाटे भौजैया हमार, देख के जीभ लपलपात है, इतना बढ़िया बनाए है दादा रे दादा मछली देख के। लेकिन जनतेउ नाई भाई बहिन, जो इनके मछरी अच्छा ठहरिहै तो हमहू होइ जाब। तो इहे कहिहैं सब कि अरे इनहू से अच्छा बनावत ही इनके भौजी। लाओ नमक मिलाई दी, ना होए, नमक मिलाई दी, सब खाई तो कही कि नमकवा तेज बाटे। हाँ, भैया तो बौराई जइहैं, काहे से उनके बीपी लो रहत है, और नमक जब पइहैं तो उठाए के फेंकी दइहैं, खइहैं नाई। लियो नमक मिलाई देइत है, एनहू बहुत बड़ाई करत रही ना कि हम बहुत बढ़िया बनाइत है, बहुत अच्छा मछरी बनाइत है। हाँ, लियो एनहू का जनिहैं, हमसे अच्छा केउ बनाई नाई सकत। हाँ, लियो मिलाई दिहन नमक, अब खाई लियो सब जनी मछरी भात। हाँ, अब भौजी डांट खइहैं, मजा आई। नमक लेके यहाँ से फूट ली और नाई तो बवाल होइ जाई जो भौजी देख लिहैं कहूँ। कहित है अम्मा ना कि मछरी उठाई ली और वहीं चलो अंगना में सबे खाई ले बैठ के, यहाँ चट्टा बिछाई के, हाँ, सबे खाई ले साथे। हाँ पतोहिया, चल लइ ले मछरिया, लइ ले, भतवा तो वहीं हइये बाटे। हाँ लइ ले, और आई गे बा, सुखो आई गे बाटे, अब खाई ले, बेचारा भुखाने होई। ये अम्मा मछरिया देखो, देखे में ठीक लागत है। देखी अम्मा, देखे में कैसे लागत है? महकिया बहुत बढ़िया लागत बा रे पतोहिया, है महकिया बहुत सुंदर लागत है और देखियो में अच्छा लागत है कि बढ़िया बना बा। तो खाए पता चली, सुखे का पसंद आई जाए, अच्छा बना बाय। ये नमक उमक सही डारे हो, जानत हो ना सुखे का बीपी हाई रहत है और नमक नाम मात्र खात है। ए अम्मा एकदम कुल चीखे नाई है, लेकिन ऐसा अंदाज से बताई सकित है कि कुल परफेक्ट है, गजब लल्लन टाप एकदम जबरदस्त बना है अम्मा। अब खइहैं तो देखियो। ठीक बा, ठीक बा, लेके चल, चल। हमार बेटवा मछरी देख के खुश होइ जाई। हाँ, आज इन्हों घर वाले का जनिहैं कि मोटका बनाई ही मछरी। कहो भैया, जब से भौजी के बहुत पाए हो, तहार तो जीवन एकदम सफल होइ गा बा। हाँ भैया, ई तो सही है बात बा, मेहरारू का आई जाए देखभाल ज्यादा वे होत है। हाँ, अब कहाँ दिक्कत होत रहा है, कहाँ कपड़ा लत्ता प्रेस व्रेस करा के पाई जाइत है, तो मेहरारू रहे फायदा तो है ही है। जौन सब का कहत है बियाहवा कई के पछताइत है, तो नाई जनते हो भैया। बहुत बहुत जनी बियाहवा कई के नसीबिया खुल जात है, बहुत जनी बिगड़ जात है। वही में जे मेहरारू नाई अच्छा पावत, तेकर नसीबिया बिगड़ जात है। और भैया का हाल चाल बाटे, बहुत बताओ, हैं अपने जियरा का हाल चाल? कुल हाल चाल ठीक बा बाऊ, हैं? मछरी खाए क हो तो बैठा, काहे से आज हमरे मछरी बना बाटे। आज सुने है माई बतावत रही है कि हमार मेहरारू बनावत ही, मोटकी बनावत ही, हैं, तो ओकरे हाथे तो और साग सब्जी बहुत बढ़िया होत है, साग एक नंबर के बनावत है कुल, तो मछरियो के जाने बढ़िया बनाए हो। हाँ, ई तो सही बात बा भैया, अब ऐसन बात कहि दिहा तो खाए के जाए के परी मछरी। हाँ, अब बैठा तो का भाई, बैठा, खाई लिहा दुई कवर तब जाया। तू इतना कहत है भैया तो बैठी जात ही। अरे ये अम्मा, ये अम्मा, कहाँ रहि गए हो? जल्दी लाओ खनवा। हमहू के मछरी खाए दिन बहुत दिन होइ गा रहा है, खाए नाई रहेन। चलो आज ई भौजी खाते टेस्ट कइ लेइत है। अरे भैया देखो भौजी आइ गइन, चिल्लात रहे है। हाँ, अरे मोटका महक तो यहाँ तक ही आवत है, है लागत है मछरी बहुत लाजवाब बनी है। अब हमरे अपने जान से तो बढ़िया बनाई है, लेकिन अब आप लोग खाए बतावे कैसन बना बाटे। अरे हमार पतोहिया कौनो चीज खराब नाई बनावत, इहो अच्छा बनाई होई मछरियो। ले भैया खाई ले मछरी भात, रोटियो ली है? अरे नाई भौजी नाई, मछरी के साथे भतवे अच्छा लागत है, हैं? रोटी वोटी नाई, रोटी नाई खाब। का हमहू नाई रोटी खाब। मो नाई खाब मोटका रोटी। चले सबे जनी शुरू करें, खाए बतावे कैसन बना बा। नमु, नमु, नमु। ई का मछरी तो बना बा बहुत बढ़िया, लेकिन नमक बहुत भारा बाटे, बहुत ज्यादा। खाही लायक नाई बा, कैसे कही भौजी से, हैं? केहू घरे बैठ के खाए बुराइयो जनाई काई मिलत। अरे का भा भैया, बढ़िया नाई बना बा का? नाई भैया, बहुत बढ़िया बना बा, बहुत बढ़िया। नमु, नमु, नमु। अरे मोटका, ई का? जब तोहरे नाई आवत मछरी बनावे, तो का करे के बनावे लागियो? मने ये से नमक पड़त है कि नमक लागत है, नमकवे होए कुल? नाई जी, अपने जान से तो बहुत बढ़िया बनाएन है, नमक वमक कुल परफेक्ट रहा, कैसे ज्यादा होई गए? अरे रुको, हम खाई देखी। नमु, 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 नमु। ले जाए आपन मछरी भात, हम्मे नाई खाई बा, कहे रहे ना पैसा लाग बा, एका डूब जाई, नाई तो ठीक से बनाओ, आवे तब्बे बनाओ। मने एकदम आधो आध नमक भरी जाता है, इसो बनत है खाना। अरे रहे दिन जाए, आप लोग ना डांटे, गलती है हुआ था, आए हर बार बढ़िया बनावती है, होई गे होई गलती, चूक होई गे होई। अरे नानी, यस बना था कहूँ, पैसा डाढ़ होई गए, पैसा डाढ़ होई गए, मने बताओ, इतना तेल मसाला नाई लाग रहा है, कुल नास होई गए, यस मछरी बनत है। अगर इन्हें नाई आवत रहा है, तो यहाँ कह दिया होती, हमरे नाई आवत, अम्मा बनाई लेती, चाहे बहिनी बनाई लेत, बहिनी इतना बढ़िया बनावत है मछरी। हाँ, आज तक हमें ओकरे सिवा केहू खाते पसंद ही नाई है। हाँ, वही से बनवावे के रहा है, ई मोटका का करे का मत सौंप दिहू मछरी, आई, केथू लायक ना बनावा, पूरा नमकवे नमक भरा बा। हो लेव, का होई गए, नमक तेज होई गए? अरे बिटिया, मुँह मा डारे लायक नाई बा रे मछरी, हैं? ऐसे इनसे कहे रहन मछरी भात बनावे के। कहत रहन ना, हमरे खान केहू मछरी नाई बनाई पाई, लेकिन भाभी अड़ी रही, अड़ी रही है कि नाई, हमरे कितना नीक केहू नाई बनावत, तो हमहू छोड़ दिए नमकन जा। का करी, पता नहीं कैसे इनसे गलती होई गए। हैं, भतार काटो ललको खाई बताई ना कि नमक भरा बाटे, अरे हम सही कह लिए हुए। अरे भैया, हम कहन भौजी से कि लाओ हम बनाई, हम बनाई, लेकिन ये कहीं हम बहुत बढ़िया बनाई थे, तो हमहू कहन कि बनाओ भौजी, हमार बढ़िया बनावत है। अरे, तोहरे सबका लापरवाही हो, सौंपे रहन है। हैं, हम कहे रहन कि आज हम खाबे, बताओ, हमार बेइज्जती होई गई। यानी भइयो बगली में खात रहिन है। अरे मर्दवा सुख है, कौनो बात नाई बा, गलती होई जात है इंसान से तो। कजरा मोहब्बत। कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे हाय कुर्बान। दुनिया है मेरे पीछे, मैं हूँ ये तेरे पीछे, तुझ में बसी है मेरी जान, हाय रे हाय कुर्बान। कजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे हाय कुर्बान। अरे का होइगा तोरे सब, काहे मुँह बनाया है? हाँ, खात है मछरी भात। अरे का बताई ललका, पता नहीं कैसे नमक भर उठा मछरी में, कान कैसे भर उठा। अब बहुत ही अच्छा बना रहा, तू तो खाए रहू, चीखे रहू ना, तू कहत रहू बहुत लाजवाब बना रहा। अरे हाँ जिज्जी, गजबई मछरी आज बना रहा है। हमहू तो एक पीस चीखे रहे ना, चिखाए रहू, नमक वमक दिखाए रहू, बहुत बढ़िया बना रहा, बहुत ही बढ़िया। अच्छा, तो एकरे मतलब तोरही नाते मछरिया नास होई गई, तोरही नाते नास होई गई। हाँ, कही तो मोटकी से गांठ ना जोड़ा कर, कहीं आई गई नजर आई दी है, यही के नाते नास होई गई मछरिया। ऐसन है बूढ़ा, का जानत हो जिंदगी में मछरी नहीं खाई है का कि तार मछरिया नजर आई दिया भाई? हाँ, आ जानो, बड़की जीजी बहुत गजब मछरी बनाए रही है, तोरे घर ही में कुछ दाल में काला भा है। हाँ, हम लइका गए तो रहे था दो पीस मछरी, दिए तो रहे जीजी। आ काहे तहार काव फाटत है, तहार काव फाटत है, नजर आई गई? अगर ना खाए होई तब नजर आन होत जाने, और खाए रहे तो कैसे नजर आई? हाँ, और ये तहार कौन आदत हो नजर आए वाली? मने हम तो नहीं नजर ही नहीं, हमरे यहाँ मछरी नहीं आवत, हमरे यहाँ 5-5 किलो मछरी आवत है, जानत हो कि नहीं? बड़ी आई है, 5-5 किलो मछरी आवत है, लेकिन आज तक देखे नहीं कि खात हियो। ऐसा ना तोहरे यहाँ ढिंढोरा पीट के खाई जात है, आ हमरे यहाँ खाए उठत है। हाँ, जानू कि नहीं जानू, गाँव भर भगत है, गाँव भर के बताई नहीं जात है, यही नाते चोरी छुपे में खाए उठत है। हाँ, आ तो का जानत है, बड़की जिज्जी हमरे गजब बनाए रही, गजब, कौनो नजर आन नहीं रहा है, गजब मछरी भात बनाए रही है, खाए मनैया खाई जाए, तोहरे घर ही कुछ दाल में काला भय। अरे बाप रे बाप, कहूँ हमार पोल ना खुली जाए। दादा, ई तो ललकी लई गई रही है। हे ललकी की भौजाइये हमार बा नालायक ना। अब मने ललकी लई गई रही मछरी, उ टेस्ट किए होई, ओकर नमक वमक बढ़िया रहा है, कहूँ हमार पोल ना खुल जाए। ऐसा है अम्मा, लड़ाई झगड़ा ना करो। हाँ, जौन होइगा तौन होइगा। हाय, हाय, लई जाओ हमरे सामने से और जाओ हमरे खातिर दूसर कुछ बनाए के लइके आओ। हाँ, और तमाशा ना चाहिए घर में, झगड़ा लड़ाई। और अम्मा तू गलत कहा, तू काहे केहू नजरहीन टोनहीन कहा थी? अरे हाथ होइगा, होइगा, नमक उमक तेज होइगा, एमे नजर टोना का बात आई गई? हाँ, तो सुन लिहू बूढ़ा, आज के बाद ऐसन काम ना किहू कहे वाला, नजरहीन टोनहीन नाई है। हाँ, तोरे यहाँ 2 किलो मछरी आवत है, हमरे यहाँ 5 किलो आवत है, तू से तनको ऊ नाई है, जान लिहू। अरे ललका शांत होई जाओ बहिनी, शांत होई जाओ, सब लड़ाई झगड़ा किए हो, हमें टेंशन होई गए कि हमारे इतना तेल मसाला मछरी कुल बर्बाद होई गए। अरे राम धे, जिज्जी इतना गजब मछरी बना रहा, हम मानी नाई सकित कि नमक कैसे तेज होई गए। आई नमक कैसे तेज होई गए, मानी नाई सकित हम। ला तनी भर हमहू चीखी। ले चीख ले, ले, ये रखा बा, चीख ले। नमु, नमु, नमु। अरे यम्मा राम धे, के जैसे मिलाई दिहिस ऊपर से नमक। नमक वमक तेज नाई रहा, इतना गजब बना रहा है, महकत रहा हमरे दुआरवा तक के। तो वहाँ महकिया सुन के हम जिदियाए के, बड़की जिज्जी अपने मन से थोड़ी ना दे, जिदियाए के एक पीस लेके गए रहन। और बहुत गजब, बहुत स्वादिष्ट रहा। ये जैसे ऊपर से क्यों मिलाए दिहे रहे, नमक भर दिहे रहे। हाँ, देख तो नाई, तोहरे सब नाई अंदाज पावत ही, ऊपर से नमक मिलाए कैसन हुआ था। उहे तो हम कहा थी ललका, हाँ, केहू जनी विश्वासे नाई करत हिन, केहू नाई विश्वास करत हिन, हाँ, कि बढ़िया बना रहा है, तुहे हम टेस्ट करवा रहे, नमक वमक कुल बढ़िया बना रहा है, हाँ, पता नहीं कैसे का नमक भर उठा। ऐसा नहीं, केहू के ऊपर केहू आरोप ना लगावे, गलती होई गए तो होई गए, मान लियो गलती होई गए, हाँ, अब आरोप लगाओ जरूरत नाई है। चलो भैया, चलो, चलो, कुछ खाई लेवा जा बस आधा। ए, चलो भैया, कौनो ऐसन बात नाई है, गलती होई जात है। चलो ठीक है ना, अब चलित है, हैं? नमक तो बहुते तेज है भौजी, का करी, हम सोचे रहन कि लाओ मछरिया खाई ली, लेकिन नमकवा बहुते ज्यादा भर उठा बा। बताओ भैया, इतना हमरे नाई अंदाज है कि इतना ज्यादा नमक डार दिए भाई कि हम जान नाई पाइब। हाँ, इतना बड़ी गलती तो नाई हो सकत है। हमहू लागत है कुछ दाल में काला होई गया है। हैं, चलो ठीक बा, गलती होई गई है, हम माफ कर दो जी, गलती होई गई हमसे, नमकवा तेज होई गई, हमें तेज होई गई होई, नाई अंदाज पाए हो, के जाने दूध नाई पड़ गए हो, भुलाई गए हो, कुछ होई गए होई। अरे मोटका, चलो होई जात है गलती, कौनो बात नहीं, चलो हो भैया बाहरे चली। ई कुल जौन है कुत्ता खियाई देहु। हाँ, ई कुल हमरे नजर के सामने ना आवे, जब जब हमरे नजर के सामने आई तब तक हमार पारा चढ़ी। अरे अम्मा, गलती होई गई हमसे, जानबूझ के नाई किहन है। नाही मोटका, हम तुसे 20 दाई कह रहन, तोरे बनावे आई तब्बे बनायू, बनावे आई तब्बे बनायू। आज तक हम खाना नाई बनाए रहन, खराब बनाए रहन का? सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। ऐसा ना गलती जब किए हो, तो ढकोसलाबाजी हमसे नाई चली। हाँ, चल बहनी चल। और का भौजी, मान तो लेव, आपन गलती तो मान लेव चाहिए। अरे, इनाई को कहा जानबूझ के तू नमक मिलाई दिहू है, लेकिन गलती तो मान लेव चाहिए। चलो भैया, गुस्सा हो ना। हाँ, हम दूसरे दिन हम तुम्हें अपने हाथ बनाए खियाई देबै। जीजी, कैसे ही होई गया भला, इतना बढ़िया स्वादिष्ट मैगी ऊ बना रहा मछरी। पता नहीं कैसे, ललका, हमरे तो विश्वासे नाहीं होत है, देखा तू, इतने मेहनत से बनाए हैं, अब बढ़िया बना रहा, पता नहीं कैसे काव होई गए है, कुछ समझ में नाहीं आए। हम्मै बताओ जीजी, यक्को मिनट तू हटी तो नाहीं रहू है वहाँ से? यक्को दाईं नाहीं हटी रहन ललका, उहै अम्मा के बुलावे गए रहन है, मुश्किल से 2 मिनट, हाँ, 2 मिनट खातिर हटी रहन। बस करो, वही में दाल में काला होई गई। हमें लागत है ननद रानी आपन खेला खेल दिए हैं। हाँ, इनके पोल खुली, ये आड़े बकवइहैं जरूर है, ध्यान दिहु बड़ी जिज्जी, काहे से कि इनही गुन हो हमें लागत है। हमहू के लागत है, काहे से आपन बहुत तारीफ किए रही ना, हम बहुत अच्छा बनाई थे। हमें लागत है इहे कुल हो, इनही मिलाई है कि जौने भौजी बड़ाई ना हुए। लेकिन हम इनके पोल ना खुलवाई दिए तो हमार नाम मोटका नहीं। हाँ, ये मेहनत इतना बर्बाद की है, इतना डांट खवाई है, मछरी इतना बर्बाद गए, तो इन्हें हम जरूर बताई, सबक सिखाई। चलो परेशान ना हो बड़की जीजी, जौन भय तौन भय, जौन लिखा रहत है तौन हुआ था। हमें लागत है ई नंदिया तहार किहिस काम। लेकिन ये अम्मा का अपने बिटिया गलती देखात नहीं ना, ये कहब तो नाहीं विश्वास मनिहैं, लेकिन सबूत के साथ जब कहब तो विश्वास होई। हाँ, बताओ, कहत रहन है भौजी से कि हमसे पंगा ना लेव। हाँ, ये नमक हमारी इज्जत बचाए लिहिस है। हाँ, बहुत मजा आया, अम्मा हमसे पंगा लिए रही हैं। अबहिन कुछ बोलियो ना अम्मा, अबहिन कुछ ना बोलियो, इन्हें बकबकाए दियो। मइयो नाहीं जान पाई, हाँ, केउ नाहीं जान पाई, हम आपन काम कइ लिहन। हाँ, बहुत मजा आए, बहुत मजा आए। हाँ, भैया हमरे राम जैसन, भौजी हमरे सीता, लाखों में एक है हमार भौजी, लाखों में एक है हमार भौजी। भौजी हमार नाहीं जान पाई, हाँ, दिमाग नाहीं लगाई पाई। जानत रही कि हम चैलेंज करत रही, हम बहुत बढ़िया बनाई था, बहुत बढ़िया। हाँ, बढ़िया तो बनैले रही है, हाँ, लेकिन हम नमकवा मिलाई के ओकर रच दीहन, मजा ही आई गया, मजा। ये हमरे कहिन कि बहिनी खान हमरे केउ नाहीं बनाई पावत है, नमवा तो रह गए हमार। इन्हें तो भतार काटो मना करते, इनका खूनवा पीस ले, हाय, पीस के पी ले। यह कारनामा किसे, रुक जाए, अब्बे बताई था हम इन्हें। करिया भतार काटी, तोका इतना खुशी मिल गए, उतना किलो, 2.5 किलो मछरी बर्बाद करवाई के, और मेहनत हमरे पतोहे के। अरे, अरे अम्मा, ई का कहत हू? हाँ, हाँ, हम का किए ना, हम का किए ना। ऐसन है, अब सफाई दे जरूरत नाहीं है, कुल जान गन लीला तहार। हाँ, आपन नाम कमाए खातिर आ हमार नाम मिटाई दियो। अरे, हमार नमवा मिटाई, मिटाई, कम से कम मछरिया, तेलवा, मसलवा के बर्बाद होइगा ना। आ कम से कम हमरे मनसेधू सही सही खाए नाहीं पाइन, दिन भर भूखान रही नहीं। हाँ, इतना सेल्फिश लड़की हम तो आज तक नाहीं देखे रहे नहीं। अरे, हमार अब बड़ाई हो जात तो तोहरे ही तो बड़ाई होत कि इनके भौजी बहुत बढ़िया बनावत ही। हम तो जनते ना रहन ऐसन बिटिया हमरे कोखी जन्म ले लिहिस। हाँ, आज तो हमार सिर शर्म से झुकी गई एकदम। अरे अम्मा, अम्मा माफ कर दो, हमसे गलती होई गई, समझ नाहीं पाएन, लड़कपन कही गए ना अम्मा, नाहीं समझ पाए ना हम, सोचन ना कि भौजी के नाम ना हुए, हमरे ही नाम रह जाए। हाँ, भौजी चैलेंज करत रही कि हम बहुत बढ़िया मछरी बनाई थी। हाँ। अरे तो का भाई, कम से कम बढ़िया रहत तो तोहरे ही नाम होत कि इनके भौजैया बहुत बढ़िया बनावत है। हाँ, एमे कौन जरूरी रहा नमक वमक मिलाई देवे के? जा बर्बाद कर दू, जाई सुखे से बताई, बताई सुखे से कि उनका बहिनिया बहुत बढ़िया बनावत है। या अम्मा माफ कर दो, हाथ जोड़ी तो, हाथ जोड़ी तो भौजी, हाथ पे गोड़े गिर जाए। कहो अब ऐस गलती नाहीं होई, भैया से कुछ ना बताओ, भैया से नजर कैसे मिलाए? हमसे माफ कर दो, अब ऐस गलती नाहीं होई, आइंदा कब्बो जीवन में नाहीं गलती होई। तब भैया बहिनी बाबू लोगन देखे हमरे घर ही में काला नाग छिपा रहा है। हाँ, ऐसन ऐसन रियलिटियो में हुआ था। हाँ, हम तो जाने रहन कि कहानिये में खाली सुनाई पड़त है, लेकिन भैया बहिनी बाबू हमरे रियलिटियो में ऐसे सच्ची घटना ऐसे हुआ है। हैं? तो भैया बहिनी दीदी लोगन हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब बस्ती है, तो प्लीज सब्सक्राइब करे ना भूलिए। हमरे चैनल के आप लोग सब्सक्राइब किए रहिए तब अगला वीडियो देखे के पइहैं। जे नाहीं सब्सक्राइब किए हुए तो जरूर सब्सक्राइब कर ली। और भैया बहिनी दीदी हमार आपन आशीर्वाद बनाए रहिए तब हम आगे बढ़ब। तो भैया बहिनी दीदी लोगन हम चलित है, हमार वीडियो देखे लिए बहुत बहुत धन्यवाद।